भोलेनाथ, हे अवघड़दानी, आज 8 दिन होइ गए वही खाए। पूरा गाँव टहरे 1000 रुपया बदे, कौनो हरामखोर सारे देहे नाय। प्रभु, आपसे विनती बा, 1000 रुपया दे देवा प्रभु, न तो हमार काम बन जाए नाथ। प्रभु, आपसे विनती करता ही प्रभु, दे देता तो आपको महान कृपा होत नाथ। वाकई बेचारा बहुत परेशान बा, 1000 रुपये बदे भगवान से मांगत बा, भगवान का देइहैं। ऐसन करी, हमहीं चली दे देई। अरे, 1000 रुपये धरे सरवा, 500 बा, चला 500 दे देते हैं। अरे, हे भोले बाबा, 1000 रुपये कहे रहे, 1000 रुपये कैसे भेजवाया? उ सरवा महा चोर रहा, ई तो 500 रुपये वही सरवा धई लेहेस। आए, हमें 1000 रुपये की जरूरत रहा, धई लेहेस, एका सारे के सर्वनाश कइ दिहा प्रभु, जाना। साला 500 रुपये चोराए लेहेस, हरामजादा। प्रभु, 500 रुपये का और जुगाड़ कइ देता, तो हमार काम बन जात नाथ। एक ही रिक्वेस्ट बा प्रभु। ये देखे सारे, भलाई जमाना ही नाहीं बैठे है। 500 रुपयो दे, ऊपर सर्वनाश कराओ, जा भगवान तू देखे।